वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का भइ रे, कैसन दोनों मिला मुँह गिरा के बैठा है? झिंगना? ए जुगनुआ? अरे ए साले। का? का बात है रे? तोसे का मतलब? अरे सारे, हमसे ना मतलब, मतलब कैसे है रे? हाँ, चुप रहा बस। का बात है, बतइबे सारे, का भइ? का करे बताई यार, तू का कइ लेबे? अरे सारे, जब बतइबे तब न कुछ करब। जब बाबू कहे रहेन हमने गड़िया खरीदे, त काहे ना खरीदेन? कवन गाड़ी कहे रहेन? को मर्दवा मान ले अगली दाउन बियाह करेन, जब गेहूं कटल तबे कहतेन तोने गाड़ी खरीद देब, तब ना खरीदेन। ओकरे बाद हुआ धान काटत हन तबो कहतेन ना खरीदब। धान काटत हन तबो कहतेन ना खरीदब? हाँ, धान काटत रहन, बढ़िया से बतियावत हन, कहतेन हमें 5 लाख रुपया दे दे, हमें कुछ सामान लेवे क हौ, गाड़ी खरीदे बिना नमवे ना लेत हन। अइसन तो बाऊ ना करिहें सरऊ। बाऊ ना करिहें। तोने सारे कुछ कहे होबे तबे तोने तुन टिनका, नहीं तो अइसन करबे न करतेन। अरे यार, कुछ ना कहे। अइसन होइ ना सके झिंगना साले, तू साले झूठ बोलत है। जा, तोही पूछ लेते, कानून झूठ बोलत है तो। चल बाबू लेके चल, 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 चल सारे देखी। वो है बाबू। का है रे? को मर्दा, जब झिंगना कह रहा तोके हम गाड़ी देवा दे, देखे गड़िया काहे ना देवावत है? जब सारे पैसा रुपया रही तब गड़िया देवाई कि फ्री में तोहार मौसा लागत बा गड़िया उ दे देई? झिंगना कहा तो बाऊ धान काटत रहन, बढ़िया फोने में बतियावत रहन, 5 लाख रुपया एडवांस दे दे, आज धान ले चला जाया। का रे सारे, त चूतिया है, एक आदमी है अन्य की ना। को सरऊ जोताई कराए है, ट्रैक्टर वाले के देवे क हौ, धान लाके जरई डाले रही, दुकानी वाले के देवे क हौ, सबकर उधारत बा, कहाँ से तोहे हम गाड़ी देवाए दी? तब सारे का कहत रहे रे? तुम ना देबे गड़िया? का रे सारे, तोरे बुद्धि ना होत बा। अबहिन एकरे बाद हमें गेहूं खरीदे को, डाई खरीदे को, तब त हमार खेत बोआई। कैसे कैसे हम एडवांस मांगत हई बढ़िया से, कहत है गाड़ी लेवे बदे बाऊ फोन करे हन, 1 लाख मांगत है, 5 लाख। एक काम कर झिंगना, बाऊ हो, अबकी गेहूं बेच के ने सारन गाड़ी खरीद द्या। चल सारे, अबकी गेहूं हो जाई बढ़िया से, भगवान से मनावा तो बेच के तोने गाड़ी खरीद देब हम। चला घाम हो जाई, चला घरे चला। अरे, हमार पैसवा कहाँ गए? का रे झिंगना? का? हे, हम 25,000 रुपया दे रहे, पैसवा हमार का भए? बाऊ लइ गए रहे। ओए बाऊ। का रे? को मर्दा बनिया 5 लाख लेके बैठले रहे, हमरो 25,000 ले ले हा। 5.5 लाख उ बनिया से ले रहे, 25,000 तोर, लइया के एक ठे चार चक्का ले। चार चक्का ले आए? हाँ। कहाँ हो बाऊ चार चक्कवा? उ हमरे एकई मेहररुआ के लड़कवा जिद करे रहा, उ एक लेके दे है, लेके बनारस। एकई मेहररुआ कौन? अरे सारे, तोर माई मरिया त एक ठे मेहरारू राखे रहे। ओ मर्दा, कितना लतखोर मनई है तू।